सासू ननदी के बोलिया सहब कैसे, हो सासू ननदी के बोलिया सहब कैसे, पिया गए परदेसवा रहब कैसे, हो पिया गए परदेसवा रहब कैसे। ससुरु कई बोलिया तो हम सहि लियबै हो, ससुरु कई बोलिया तो हम सहि लियबै हो। सासू जी के बोलिया सहब कैसे सखी, सासू जी के बोलिया सहब कैसे, पिया गए परदेसवा रहब कैसे। सासू जी के बोलिया सहब कैसे, पियवा गए परदेसवा रहब कैसे। ए दुलहिन। का अम्मा, कुछ कहत हयू का? ए दुलहिन, हम ई कहत हई कि हमार बिटियावा आवती बियाए। कहो बूढ़ा, अब का करे तोहार बिटिया आवती है? अबही दुइयो महीना नाय भवा, राखी बांध के गईन ही। अरे दुलहिन, एकरे पहिले हमार बिटियावा आई रही, तब आई रही अपने भैया के राखी बांधे। अब आवती बा दशहरा के मेला देखे। ई बतावा बूढ़ा, बहिनी के ससुररिया में मेला नाय लागत का, जौन हियाँ आवती है मेला देखे? एक तो वैसे हमार तबीयत खराब चलती बा, कैसे कैसे कुल घरन का हम बनाई खवाई थी, वही तोहार बिटिया आई जाथिन भीरी लगावे, चली वनहु बनाई खवाई। कहो अम्मा, दशहरवा त अबहीं ढेर दिन बा, त अबहीं से का करे चली आवती है बहिनी? अरे दुलहिन, का भवा, आ जाए तो कुछ दिन नैहरवा में रह ले। एक तो वैसे ओके ससुरारी से जीव अकतान बाय, आए वहू कुछ दिन जीवान होई जाए। ई बतावा बूढ़ा, बहिनी के सास एकदम बूढ़ ठेल भए हैं, तो उनका बनावे खवावे के चाही कि हरदम हरदम नैहरे भागी भागी आवत ही? बुढ़िया के सेवा नाई जरूरी बा, दशहरा के मेला बहुत जरूरी बा उनका? ई बताओ रे मोटकी, हमरे बहिनी के ससुइया बूढ़ी ठेरी बा, त का हम जवान हई का? ई बतावा बूढ़ा, तुहे देख के केहू कहे कि तू बूढ़ी हयू? चटकौआ टिकुली लगाए हयू, लाली लिपस्टिक लगाए हयू, हरदम पान खाए न रहा थू, गटई में हार पहिरे अहा, मुँहे में वही 32 के 32 दांत बाय। तुहे देख के त बूढ़ा जवानो मनई शरमाए जाए। ए बूढ़ा, तू ही बहिनी के आदतिया बिगाड़े है। आपन सास ससुर घर दुआर छोड़ के आवत है हियाँ मेला देखे। कैसन महतारी है बूढ़ा? अपने बिटिया घर बसावे की जगह ओकर घर उजाड़ती है। ई बतावा बूढ़ा, साल भर में जितना त्योहारवा परत है, कुल त्योहारवा में तू अपने बिटिया के बलौबू? मोटका, हमसे ज्यादा बहस ना करा और जाए के खाना बनावा। हमार बिटियावा अब्बे पहुँचइन वाली होए। बतावा बहिनी, ननद की आए और भौजाई खुश हुआ थी। एक ठो ये है मोटका भतार काटा, हमरे बिटियावा के अउते इनके पानी परि जात है। ये मोटका ऐसे देख देख ही जरे, हम तो अपने बिटियावा के हर त्योहारवा के जरूर बलाउब। का बताई बहिनी, रोज रोज इनके बिटिया आए आए पहुँची रहा थे। अबहीं आए के गईन ही, फिर आवती है। जाए दिया हो बहिनी, जब इनका माइन बलावती है हरदम अपने बिटियावा का, तब हम काव करी? जवन हमरे रहे, वह बनाउब खवाउब। दाल रोटी रहे, दाल रोटी बनाउब खवाउब। खिचड़ी रहे, खिचड़ी बनाउब खवाउब। दाल भात रहे, दाल भात खवाउब। अब उनकी ताई हम पूरी कचौड़ी थोड़ा छाने जाब। अरे चल रे बिट्टी, निकर रे, निकर जल्दी। और केतनी देरी लगउबी? अबहीं जाएम तो देरी लागे, देरी नाय होत बा रे। जानत हयू बहिनी, और कमवा में देरी भले होइ जाए सजे बजे में, लेकिन जब नैहरवा जाई थी तो झटपट तैयार होइ जाई थी। नैहरवा जाए के नौवा सुन के बहिनी हमरे देह में केतना फुर्ती आइ जात है। का रे बिट्टी, नानी घरा चलबी कि ददिये के लगा रहे के विचार बा? कब से तहिका चले के कहत हई, 10 दाईं चिल्लात हई, एक्को दाईं हमार बतिया सुनाई परत है तहिका? और सुन ले बहिनी, तैसे हम बताए दियत हई, अपने नानी खिया चलत है, त जवन तोर खाए पिए के मन कहे, तवन तै अपने निकाल के खाए लिया करे। केहू से पूछे पाछे के जरूरत ही नाई ना। का रे माई, बेगिया काहे के धई देहे? कपड़वा ना लइके चलबी? कपड़वा ना लइ चलबी त का हम हुआं पहिरब? अरे बिट्टी, का होए कपड़ा लइ चल के? हम तोहरे मामी के कपड़वा पहिर लिया करब, और तै अपने मामी के बिटियावा कपड़वा पहिर लिया के है। और जब आवे लागा जाए त तोर नानी तो वैसे ढेर कुल्ले कपड़ा लत्ता खरीद के दिया थी, त का करे कइ के चला जाए। अच्छा बिट्टी, अब चल जल्दी, बहुत देरी होइ जाती बा। हाँ? कहाँ रहि गए? अबहीं तक हमार बिटिया आई ना। कहूँ ओकरे ससुररिया वाले आवे से मिनहा त नाई कइ दिहिन। नानी, नानी, देखा हमरे सब आइ गएन। हम तउ जानी बहिनी, तोरे ससुररिया वाले तहिका आवे से रोक लिहिन। कब्बे से हम तहिका अगोरत हई। नाही रे माई, हमरे ससुररिया वाले हमें आवे से मिनहा नाई करत। काहे से वही सब जाना थिन कि हम हर त्योहारवा का अपने नैहरे आई थी। अच्छा बिट्टी, त यहीं खड़ी रहे, कहूँ जाए ना, हम लोटवा पनिया लइके आवत हई। अरे माई, हियाँ का करे लोटा म पानी लइके अउबी? चल वहीं भीतरिया बैठ के पी लियब। अरे बहिनी, लोटवा का पनिया हम पिए ताई नाई कहत हई। अरे तिनची तनिका धारी वारी दइ दी। अब का जनी कहाँ कहाँ से होइके आवत यहाँ, कवन हवा बयारी लइके आई होबू। अच्छा, अब जानेन। हम तो कही अम्मा दुआरिये पर से पनिया पियाइ के हमार विदाई कइ देवे है। अच्छा जा फिर धरिया के लोटवा लइके आव, हमका धरिया दइ दे, तब चल के हम भीतर बैठी। ए दुलहिन, लोटवा कहाँ धरे है? लोटवा मिलत नाई बा। का करबू अम्मा लोटवा लइके? अरे हमार बिटियावा आए बा, तब का वैसे बिना धार वार देहे घर में घुसाई ली? जाई अपने बिट्टी के धारी वारी दइ दी तिनची, तब न वका नौ के घर में घुसाउब। हाँ? का हो बूढ़ा, जब जब तहार बिटिया आवत हिन, तब तब तू धारी लइके दौड़त हियो। कब्बा हमहू अपने नैहरवा से आई थी, तो हमहू कहियो धारी देहे हयू? तू बिटिया पतोह में बहुत भेदभाव करत हियो। तहार बिटिया आपन हुए, तो ओकरी ताई धारी लइके दौड़त हियो। तहार पतोहिया आपन ना हुए, ओका नाई कहियो धारी देतू। पतोहिया के दैया नाई सुझाते तुहका कि लावा धारी दइ दी। ए मोटकी, जतना कहा करी वतने सुना कर। कब से हमार बिटिया बहिरे खड़ी बा। और जाके लोटवा म धरिया लइके आ जल्दी, हम ओका बलाइ के लइके आई। काहे ना जाए के अपने हथवा से धरिया लइ लिया तू बूढ़ा? देखती नाई है, हम चाउर बीनत हई। जाए के अपने बिटियावा का धार तपावन दिया ना। मोटकऊ, जब हमका अपने हथवा से लिए के रहा, तो हम अन्ना से तुहसे आयन कहे। अपने हथवा से ना लइ लेहे होई, भतार काटव नाही तब। जब देखा तब हमरे बिटियावा के देखे तू बरिन रहा थी। बड़ी चली है अपने बिटिया का धार दिया। जैसे लागत बा बहिनी नोखे में नहीं एक बिटिया है इनके। कहियो पतोहियो की ताई सोचे रहिन ही कि लावा पतोहियो का धारी दइ दी, नैहरवा से आवती बे। चाउर बीनी लिया थई बहिनी, दाली भाते का दहन चढ़ाई देहे हई। जबले अदहनवा ढिके बहिनी, तबले जाई रिलिया बनाई ली। राम दे कहा थई बहिनी, अपने नंदिया के देखते हमार दिमागवा एकदम चरचराई जात है। हाँ बहिनी, वही के मारा तिनची रील उल बनाई लिया तो दिमागवा होइ जाए फरियस। हाँ? नजरिया न लागे, नजरिया न लागे, नजरिया न लागे, नजरिया न लागे, मोरी बिटिया के नजरिया न लागे, मोरी बिटिया के नजरिया न लागे। का रे बिट्टी, ई बता, ई हमार बड़की नतनिया हुए कि छोटकी नतनिया हुए? ए माई, ई त तोर छोटकी नतनिया हुए, बड़की त अपने दादी के लगा बा। ई छोटकी नतनिया हुए, ये तनी बड़ी होई गए। ए बिट्टी, काहे त खड़ी है? जा भीतरा अपने मामी के दहरान के सथवा खिया लू। ए माई, धार तपावन दई देहे कि अबहीं कुछ बाकी बा? नाही, नाही बिट्टी, अब कुछ नाही करे के बा। तै चल भीतरिया बैठ और हम जाई धरिया निबिया पेड़वा चढ़ाए आई। भयल बियाह मोरा फूटल करमवा, सुनिला मोरी अम्मा हो, सुनिला मोरी अम्मा हो। एक तौ करिया मिलल दुल्हवा, दूसरे मिला निकम्मा हो। एक तौ करिया मिला दुल्हवा, दूसरे बाई निकम्मा हो। एक तौ मिलल करिया दुल्हवा, दूसरे मिला निकम्मा हो। अरे एक तौ मिला करिया दुल्हवा, दूसरे बाटै निकम्मा हो। अरे भयल बियाह मोरा फूटल करमवा, सुनिला मोरी अम्मा हो, सुनिला मोरी अम्मा हो। एक तौ करिया मिला दुल्हवा, दूसरे बाई निकम्मा हो। अरे भौजी, ई खाना पीना छोड़ के ई तू का करतिया है? जैसे हम रिलिया बनावे चली थी, तैसे केहू न केहू पहुँच जात है। और हो बहिनी, तू भले हयो? अरे हम तो भले न हई भौजी, मुला ई बतावा, तू खाना पीना छोड़ के रील बनावतिया है? का अपने ससुररिया जाए। अरे भौजी, ई तुहसे के कहि दिहिस कि आजै हम जाबै? हम तो एक आध महीना रहि के तब अपने ससुररिया जाब। जौने का डरी रहा बहिनी, आखिर उहै होइ गवा। आइ गई करिया ई नागिन बन के, एक महीना हमार जीव खाए की ताईं। अरे काहे नाय बहिनी, काहे नाय? इहो तो तोहार घरै हुआ। एक महीना काहे के बहिनी, 2-4 महीना खूंटा गाड़ के यहीं बैठी रहा, आखिर तोहार नैहरवै तो हुए। लेकिन बहिनी, हमरा ई बतिया नाय समझ में आवत बा, तू अकेले काहे चली आयु? तोहार लड़िकवा सब कहाँ गए? काहे नाय उनके सबका लइके आयु? अरे भौजी, एका तो हम बताए तुमका भुलाइन गएन, छोटकी बिटिया के लइके आए है अपने। ई बतावा बहिनी, तू काहे के छोटकिन बिटिया के लइके आयु? बड़की के काहे नाय लइके आयु? काहे ओका ससुररिये में छोड़ दिहु? अरे वनहू के लेहे आए हुआ तू। आ ई बतावा, नंदोई का बिगाड़े रहे? नंदोइयो के लेहे आए हुआ तू। आखिर वनका ससुररिये तो हुए। वनहू बेचारू चला आउते, एक आध महीना वनहू रहि के जाते। ए बहिनी, धर्मशाला तो खुलै बा, आवत जा, खात जा, रहत जा। ए भौजी, तू टेंशन ना लिया, बस 2-4 दिन के बाद तोहार नंदोई अवइया है। बड़की बिटियावा का, मझिलकी बिटियावा का, छोटके बेटउवा का, सबका लइके अइहैं। अइहैं तो सब जने दशहरा के मेला देखब, ओकरे बाद महीना 2 महीना रहब सब जने, तब वही लागे जाब। ए भौजी, ई हरियन वहरियन का हेरती है? ए बहिनी, एक ठो बड़क के ईंटा पाथर हेरत है। अरे भौजी, ई ईंटा पत्थर के कौन जरूरत लाग गए? ऊ के थुकता हेरती है तू? मारबू अरबू का हमका? अरे बहिनी, हम तुहका का करे के मारब? हम तो ईंटवा पत्थरवा एकरे मारा हेरत है कि अपन मुड़वा जाए कि वही फुआरी ली। वही पत्थरवा पे अपन मुड़वा पटकब, वही ताई हेरत है पत्थरवा। ए बहिनी, अच्छा किहू आई के। अरे बिटिया बहिन त्योहार में ना अइहैं त कब अइहैं बतावा? ए बहिनी, तू तो अबहीं एक आध 2 महीना रहबै करबू नैहरवा में। तबले जाई हमहू घूमी आई अपने नैहरवा। हमहू जाई अपने नैहर में दशहरे के मेला देखी आई। मेला वाला देखी के वही लागे चली आउब। और तब तक बहिनी तू अपने लड़िकन का, अपने मनसेधू का, अपनी माई का, सबका बनायु खवायु। और जब जाए लागियो तो हमका फोन कइके बताए दिहु, हम चली आउब। अरे का भा बहिनी, का भा? सुनते भर मा काहे के झौरियाए के गिर परी? कहो भौजी, ई बतावा, अबहीं हमका पहुँचे एक्को घंटा नाय भवा, और हमका देखते तुहू अपने नैहरवा खसकई लागियो? अरे नाही हो बहिनी, कहियो तुहे देख के खसकेन है कि आजे खसकब? तू ही बतावा। बात ई बा बहिनी ना कि ढेर दिन होइगा दशहरा के मेला हमहू नाय देखे है अपने नैहरे में। अब केहू रहबे नाय किहिस कि हम ही एक जिम्मेदारी सौंप के जाई। अब तू आइ गए है, वही के मारे हम कहत है कि जाई हमहू अपने नैहरवा दशहरा के मेला देखी आई। और एक बात और बा बहिन, ई तो जनती न हऊ, मनई नैहरे जात है अपने मन से, मुला आवत है दूसरे के मन से। अब इतना दिन के बाद जाब तो हमार माई जल्दी से आवयो ना दे, कम से कम बहिनी 2-4 महीना आवे ना दे हमारी माई। लेकिन बहिनी तू कौनो बात का चिंता ना की, घर मा राशन पानी, तेल मसाला, साग सब्जी कुल भरा बाय। जवन मन कहे तवन बनायो खायो, बस तुहे बनावे खवावे के देरी बाय। जबले रहू बहिनी अपने मनसेधू का, अपने लड़िकन बच्चन का, अपने माई का सबका बनायो खवायो। और जब जाए लागी अपने ससुरे तो हमका फोन कर दियो, हम चली आउब। यह देख लिया बहिनी, चाह बनाई देहे है, चौरे का दहन दई देहे है, दाल बनाई लियो, सब्जी बनाई लियो, जवन जवन मन कहे तवन तवन बनाई।